और भैया? ठीक है बाबू। पढ़त है ना? हाँ। खूब बेटवा, खूब ध्यान से लगा, जना जौन अब इहे होए, पेपर इहे चले ना? हाँ, 10 दिन बाद। हाँ, तो खूब ध्यान से पढ़ा, जाने तोहका नौकरी मिल जाए, बहुत परिश्रम के है यही, जाने? उहे हमहू बाबू करत ही ना कि होई जाए। नहीं, ठीक है। रात दिन लगा तो वही देखता। नहीं, नहीं, तू और कौनो एक काम जिन छोया, तू पढ़ाई पे ध्यान देहा। ठीक। समझा? ठीक है, खूब बढ़िया पढ़ा। का हो दीदी? हाँ। तहार कबो कामो चुकत है, हमेशा काम का चुके, ये काम है, बैठा, बैठ जा। और सब ठीक है? हाँ, और सब ठीक है। कहा थे जौन तहार, मतलब जौन दूसरका बेटौना है, हाँ। वही के ऊपर ज्यादा तू आजकल ध्यान देत हो, अपने का करी? ना ध्यान देत हो, देखा तई तो का हम। नाही, अपने को ध्यान दीत है। नाही जानती है, अब वो बड़वार होइ गया, हाँ, अब जवान होइ गया, हाँ, बहुत। जब इतना बड़ा रहन तब, जब से आऊ हूँ, हाँ। तब से जौन है तुहिन तो देखत ही है। अब बड़वार होइ गया, हाँ, बहुत पढ़ाई लिखाई दू जानती है, अब जौन आटे अपने लड़के बच्चे के ध्यान द्या, अब कमा खाए लाई होइ गया, हाँ, कह द्या कमा धमाए। नाही, वो जानत हो तो बहुत सीधा है, ऐसे कबो हो ना सकत। अबे तू इहे जानतू ना, अबे जौन आटे अब सयान होत हाँ, अब बतइहें सिधाई के फायदा, अब तो पाल पोस के बड़ा कइ दू ना, अब जवान होत हाँ, शादी बियाह कइ देबू, तब आपे सिधाई पान के फायदा देखइहें। कुछ अपनो ध्यान दे, एका ना कहत ही कि एकदम ऐसे जौन आटे उ कर दे, लेकिन अब कमाए खाए लाए होइ गया हाँ, अब अपने ध्यान दे। जानती है, बिहान उनका शादी बियाह कइ देबू ना, तो उनका मेहरारू आइ जाए, तो ओका पूछियो उछियो ना फिर। जानती है, अब अपने ध्यान दे। बिहान परदेस लेके चला जइहें शादी बियाह के बाद। हाँ, उ तो परदेस तो जाबे की जौन होता है सब। हाँ, तो तोका पोए के ना खियइहें, तू अब अपने ध्यान दे, जानती है ना, दू पैसा कमाए लगिहें, मेहरारू लड़के हो जइहें, तोका पूछे उछे ना केहू। हाँ। अपने ध्यान देबू, तहार उहे करे। जानती है, दूसर दूसरा ही होत है। सही है। आपे अपने होत हैं, जानती नहीं यहाँ। ठीक है। जानती है दीदी, चली अब हमरे बहुत ढेर काम है, जानती है। अच्छा। हम तो कहे कि जौन आटे कइयो दिन से देखत रहे है, और जौन भइयो नहीं बहुत ध्यान देत हैं, तुहू नहीं ध्यान देत हू। हम कहे जाई एक आध दिन बताए दी, तो ऐसे तो पागल बउरही तू हइये यहाँ। हाँ, अब अपने ध्यान दू, जानती है, हाँ? चलो। नहीं ध्यान दिन दू। यहाँ बाद में बहुत परेशानी होए तुमका। ठीक है। सही कहत हैं तो, इतना हम कभो ना सोचे रहे अबे तो, लेकिन अच्छा हो गया हमका समझाए दी। आई। अबे तक तो इनके घर में बहुत एकता रही, लेकिन अब देखा का होत है। इहे पढ़ते रहबे रात दिन। पेपर नजदीकान है अम्मी। कौन बालक रखा रहन मशीन निकल के, ओकर बाल के डाल दे भैंसी का। बाबू जौना कहे हाँ, तू सिर्फ पढ़ा के बस। बाबू का करे के है? सब कुछ तो हमका करे के रहत है। धरे का, पूरी रात, पूरी रात वो पढ़े अपन रात की। दो पेज है, अम्मी लिख ली, बाद दे। रात की लिख लिया, सारी रात परी रहत है, रात के का करत है? चला ठीक। रख दे जा। कोयरवा कहाँ है अम्मी? तबो कहा कि यहाँ गया बाल डावा। चलो भाई। कस हो? हाँ बाबू। तोहका पढ़े तो ये कोयर का था बरी बाल आ गया? बाबू, अम्मी जौन है कहीं बाल डावा। आ कोयर अबे हम सबेरे बाल कितना गए हैं? जा तू पढ़ाई करा, धरा का सब। बाबू, अम्मी बिगड़ा है ना। अम्मी का था बिगड़ गया, हम ही ना। चला, हम इतना मेहनत करता ही। के काव कहिस तोका? अम्मी उहे हम पढ़त रहत कहीं जा कोयल बाल डावा, रात दिन जौना पढ़त रहत है। तू पढ़त बताई, हम देखत हई अम्मी के। अब प्रताप का का कहूँ? का प्रताप कहे? कोई बालक तो कहे है? उतना कोयर हम सबेरे बाल के गए रहे हैं, तू पढ़त रहा तो काहे बरे जौन कहू कि जा कोयर बाला? तो का रात दिन पढ़ते रहिए का? कैसे ही तोहार दिमकवा हो गया है? कैसे दिमागवा हमार होइ गया है? हाँ? जब देखा प्रतापे के पीछे ज्यादा भागत है। अरे भागई को, ओकर परीक्षा नजदीकानिया है। तो का करी, परीक्षा नजदीकानिया तो कुछ कऊ लेवा करे, हमहीं सब करी। तोहारी बोली भाषा कैसे बदली, हमरी समझ में ना आवत है। हमार बोली भाषा कुछ ना बदला, सारा दिन अब पढ़ते रहत है नु, एको काम छूते नहीं। अरे तू पढ़त है, आखिर पढ़ ले त नौकरी का तो पाई जाए। पढ़त है तब बड़वार भा है, कुछ काज बूत करा करें, जब नान के रहेन तब सेवत पालत ही। तो से पाल दी तो तोका का कुछ कभो कहिस का? महतारी के ना तोका मानत आहे ना? महतारी के ना मानत है, यहाँ शादी बियाह कर देबे तो ना होइए, चला जाइए, फिर तो कहिए तो दूसर महतारी है हमार। ई तोहरे दिमाग में कहाँ से घुस गए? हमरे दिमाग में कतौ से ना घुस गए बा। जौन बात सही है, उ सही है, एक दिन ऐसन होए। इनका तो ना देख दिया। अरे इनका का? इनका नहीं पढ़े लिखे का है? इन तो जब देखा तहाँ उड़त रहत हैं। उड़त रहत हैं। वो पढ़त हैं, उनका पढ़ाई दे चुप मार के। समझ गयो कि नहीं? और एको काम में कहू जिन। हम ही मारा सारा काम कइ लेई थे ना। कहू जिन एको काम में, बहुत मयान रहत हैं जब देखा तब। माई। नहीं। अभी घरे में किचाहिन होए लाग। किचाहिन होत त बा, देखत ही पढ़त बा, ओका पढ़े ना देती यहाँ। कहत यहाँ कि जौन अटे कोयर बाल ला, हम सबेरे इतना कोयर बाल के घर है। हाँ। हैं? हाँ, इतना बाल के घर है, हाँ। बेटवा, क्योंकि सिखाए में लाग यहाँ। का माई से बतावत हा? का बतावत ही? बतावत तो हम आई। इहे तो है जौन तू, अब तोहरे दिमाग में का जानी कहाँ भूत सवार होइ गया बे, इतना दिन से तो कबो ना जौन ते कुछ ओकर कहू। अब तोहरे दिमाग में सब बात पैदा होत गया है। हमरे दिमाग में कुछ ना पैदा होत है, ओका तू समझ जाब। इतना बड़ा रहन तब से से पाले, इतना बड़ा होइ गया ना, कमाए, कुछ करे धरे। अब हमसे कुछ होए ना। कमाए के समय अब आवत है। मंगल को मेहरारू इनका सिखाई है, हम सुनत रहे लेकिन बोले ना। वो सिखाई है इनका कि तो आपन होइहैं, वो तोहका ना होइहैं, कमाए लगिहैं तो जिंदगी भर उनका ठेका लेहे यहाँ। हम बोले ना, चुप मार के चली आए, हम कहे, "भाई, झगड़ा करे लागे हमसे बोलत त।" जब सुनू तो वही तोहका बोल दे के रहन है। अब यह तोहार सहुरवा बतावत बा अपने, हम का हम बोली? अब तब तो नाय कभो उनका कहू नाय घिनानू, अब पढ़े जिन दे, अब काम करावे, अब सब अंदर तोहरे बड़, अब तब तो नाय कहू है। तब छोटवार रहे तो नाय कुछ कहे। छोटवार रहे नाय कहू, अब बड़वार भा, अब कमाए को मिल जावत है, ना कमाइए तब कहू। का जानी कब कमाइए, इतना बड़ा होई गए। अच्छा तू जा हियाँ से, जा, जा हियाँ से, हम हाथ जोड़ दे, जा हियाँ से, हमारा दिमाग खराब है, समझ गया कि नहीं? माई हम एक मारा एक लड़का रहा, तो हम जानत रहे, एक न एक दिन होए, समझू? तो इतनी बड़ी उमर केहू खे ना बेटवा, हम कौनो बेजा ना कीन, ओ समझ जाए, जैसे ने कर एक ठी वैसे दुई ठी यहाँ, समझे के चाही। इनका का हेरे के परत बा, सिर्फ बनाए के खियावे के परत बा ना, कमाए लागे का खतम अंतर जाए। ई संतोष करे कि कमाए अपने बाल बच्चा के तो खियाए, हमार बोझा तो उतर जाए। अरे उ नात या हमार। माई उ ठीक है, लेकिन हम पहले न कहत रहे, एक औलाद बा हमारा, ऐसे वैसे। नहीं। हम बियाह शादी न करी। लेकिन जो बात है, तू ना मानू। नहीं माने तो ठीक है, अब हम उन प्रताप को बहाई ना दे। चाहे ये बनवे खियावे, चाहे जिन बनवे खियावे। दूसर दूसर ही होत ही। दूसर हमहू जानता ही, तबे तो हम जियत ही। प्रताप पढ़ाई लिखाए, नौकरी पावे। अउर तू रोवा अम्मा जी, सब सही होइ जाए। का सही होइ जाए? सब सही होइ जाए। जे तू कसर करबे तो सही रहे, जो नहीं तो कहे तू चलबे तो फिर बिगड़बे करी। कहे का चलब हम, ई किचाहिन से हम दूर रहा चाहित है। हम सीधी एक बात समझियो। अब कब आए रही हूँ? अरे जब देखा तब आवत है, रोज दुइ दाईं एक दाईं चक्कर मारत है, घर में घुसर जात है। एका हमका मंगल मिले तो उनका हम सहेज दी। भइवा हाथ जोड़ता ही तोसी, चुप मार के जोन तो उनका कह दे हमरे घर जिन आवा करी। समझियो कि नहीं? वो अब तक तो नाहीं यह रकम को बोलने की है। वही तो हमहू सोचत ही कि इतना दिन होइ गवा आज कै साल, कबो ना कुछ बोलती रही। हाँ। लेकिन अब इनके दिमाग में कहाँ से जौन अटे आवे लागी सब। तो हम प्रताप को पढ़ाई लिखाई न छोड़ाउब, न बहा देब, न बनाइए खिए तो हम बनाउब खियाउब। अरे बात उ ना होत माई, तोहार बात हम समझत हई। तोहरो सोच ठीक है, हमरो सोच ठीक है, लेकिन अगर कहे यहाँ मनई ओस जहर दइ दे, एक्के दिन में मर जात है, लेकिन काने में जहर घोर दे ना, तू हमेशा रहत है। इनके काने में जहर घोरा बा। तो वह बात यह है ना। तो पहले वो चीज के जौन अब मिले तो उनसे हम सीधा सीधा कह दी। हाँ, उनका सीधा सहेज दे। नहीं तो दिन का दिन जौन तो गंभीराते जाए। गंभीराए तो है ये। चलते हम देखब मंगल के तू मिले तो हम उनसे कर देबे। ए भैया मंगल। हाँ भैया। तोहसी एक ठे हम विनती करता ही भाई। अरे का भा भाई? हम हाथ जोड़ता ही, अपने मेहरारू कह दिया कि हमरे घरे जिन आवा करे। अरे का भा? भाई वो जय दिन से आज एक हफ्ता से जौन आटे, 5-6 दिन से एक हफ्ता मान के चला। हाँ। ओए हमरे घरे में जात ही तो बस इहे सब सिखावत ही कि ई तोहार बेटवा नवा, ई तोहार सगा बेटवा नवा, और उनका तू सेवत पालत यहा। इतना दिन आए होई कि इतना बड़ा रहा हमार बेटवा जब हमार औरत खत्म भई। हाँ, हाँ, जानत ही। तो उ आहे, उ पालिस पोसिस, कबो उ मन में भेद ना रखिस। लेकिन एक हफ्ता से ओकर रवैया एस बदल गए भाई साहेब कि कतो उ पढ़त रहे तो ओका कहिए कोयर बाल ला, तू काम करा करा, और दुनिया भर के जनता है एक भी जैसे कहा थी ना सौतेली माई वाला रूप दिखावे वाला ना, अभी जान ला उ रूप दिखावत यहाँ। का कहता है भाई? भाई साहेब हाथ जोड़ता ही कहा हम तोरे गोड़े अरे भाई से रहा दे। लेकिन अपनी मेहरारू को समझा ले भाई साहेब, केहू घरे में इतना लेकिन न अब का तोहार मेहरारू गदेला तो लाग नाने मालकिन तोहरे, अब की उनका घोर के पिया दी हैं, उनको जाने के चाही खुदे का। एक बात भैया तोहसी बता दी हम, अगर केहू के काने में रोज रोज जहर घोरा ना, तू ज्यादा दिमाग में उहे घुस ही जात है। कौनो भी बात तुहिन का हम रोज रोज कहब यार, तो तोहरे दिमाग में हुआ ये भैया। मानब तोहरी बतिया, मानब हम। एक मारा भाई, हम हाथ जोड़ते ही उनका अच्छा, चल। समझा लिया। चला ठीक है, हम घरे खेते चलते ही, घर खबर ली थी, पूछी थी उनसे हम। काहे से कि देखा भियान जौन त अब बेटवा हमार एकदम पढ़त है, वो का जान ला परीक्षा हो वाली है भाई साहेब, केहू, अरे तुहूँ गाँव में बाटा भाई, तुहूँ कतो कह देबे कि एक जने एहन दोस्त हन, उनका बेटवा जौन त एह ओहदा पहुँच गया है। अरे तू घबरा जिन, अगर ये बात हो तो तोहार यार ढेरी न डाके दिए हम। भैया, मोर भैया। चला ठीक है, चला जाते देखत दुआरी देखित पहुँचित बताई। ठीक है भाई। अबे हम घरे पहुँचे ना ने, खेते से लौट आई। ठीक है। का सुनत ही हम? का सुनत हा? अब मूड हमार जिन खराब करू के जान लो। का भा बतियत बतउबे? भैया राम के दुआरे का करते जाते रहो? कहाँ रोज जाई थी, उ तो चली गए रहे ऐसे एक दिन। अब उनके मेहरारू का तो सिखवत पढ़ावत गया है? का सिखाए पढ़ाए ही? तोहरे अंदर अगर उहे हमेशा भरा हो तो बताए दो फिर। जानता है, उनका पढ़ा लिखा दे तो हाँ जानता है, नौकरी सोकरी पाई जाए, तो इनके का हाल होए, उहे रच के बता दीन रहे। कहे कुछ अपनो बारे में सोचा, ज्यादा कुछ ना कहे रहे हैं। करे तोहार इतनी गंदी सोच यह है, तू दूसरे का मेहरारू लड़के भड़काबू? पहले सुन लिया। हाँ, सुनावा। अगर आज से उनके दुआरे जाऊ, नहीं कि ना, केहू के दुआरे तोहका जाए जरूरत ना है ना। चलो ठीक है, जाब ना। अब पहले तू आपे देखू, अब अगर हम भियान से सुन ली तो ठीको न होए। ठीक है, आज के बाद कभो ना सुने के पउबे, बस हम केहू दुआरे मुहारे न जाब। कल भौजी। हाँ, बैठो भैया। हम का सुनत ही? का सुनत? हमार मेहररुआ तोहका कुछ समझावत समझावत का? सिखवत पढ़वत है? तो सही तो समझावत है। अरे कम से कम तू तो समझदार या, उनसे सीनियर या, ओके दू चूड़ी ढील या है। ओकरे बाते में जिन आऊ, नाहीं जान ले तोहार घर पूरा बिलाइ जाए। भैया मिला रहन हमका, और वासा रहन, मतलब कहे लागेन कि ऐसी ऐसी बात किया। ओकरे कहे माऊ जी ना, वो लड़के पढ़त है, पढ़ावा, तोहरे लड़के जाऊ, जान ले। जानत क्या? हम कहे तोका समझाए दी, और उनका आवाज जिन दू अपने दुआरे। चलो ठीक है, मतलब कम दिमाग के यहाँ हुए। दुइ चूड़ी ढील गया है ओके। अच्छा, अच्छा। ये सब ज्यादा ओका आवत है। अच्छा, चलते हमहू कुछ खाए पिए ना अभी। चलो ठीक है, जा फिर खाओ उधर। बैठ माई। तू बेटवा अपन पढ़ाई में ध्यान दे, समझ गया? ठीक है। उहे मंगलवा के मेहरारू आ, इनका आज घरे जौन टई चढ़ाइस बढ़ाइस दुनिया के कहानी। उहे त कहत ही, और अम्मी देखित कभो कुछ ना बोलती, 2-3 दिन से देखत ही कुछ ज्यादा बिगड़त ही। तो उहे कहत है ना, तो एक मारा हम गए मंगल से मिला रहन, उनसे हम कहे हाथ जोड़त ही भाई, हमरे घरे कह दे अपने मेहरारू जिन आवा करे। और ओकर बात काने में लेहा जिन। जौन कह दी। खर्चा हो, बताया। जौन तोहरे अम्मी कह दी हो, बात का उ जिन मान्या। नहीं, हम तो कुछ कहबो ना है। समझा? का भा? पढ़ा लिखा कुछ ना, का खूब आराम से। हाँ। उनके घरे हम बता दी हैं, वो मंगल के मेहरारू आवत रही ना। हाँ, आवत रही। तो नहीं कहे, तोहरे इतना दिमाग ना, इतना दिन से तोका खुदे सोचे के चाही। हैं? चल ठीक है, जौन होई के तौन जाए दे। अब ये सब बात कबो आवे के ना चाही। हाँ, ना, चल। अरे नहु बड़वार हो जिहें, पढ़ लिख लेंगे, नौकरी पा जिहें, तो हमरे तोहरे सहारा बनिहें। और का? कमाई। फिर? बड़वार लड़कियां हैं ने। और का? बिहान नहु नौकरी पा जिहें, हाँ? तो हमरे तोहरे सहारा बनिहें। चल ठीक है। नहीं, हमरी की नाई नहु यही घर में पड़ा रही है। नहीं, नौकरी पाती करे, अच्छी बात क्या? और केहू केहू देखत ना, केहू घर रह जाए, समझ गयो कि नहीं? हाँ। हाँ, इतना दिन तो हो गया, कबो ना जाना। अब 4-6 दिन से तू उधर आई गयो है नहीं, इनका दुख देत हूँ तो हमका दुख ना होता है। समझे, तोहका खुदे सोचे के चाही। तोहका खुद सोचे के चाही। चलो ठीक है, पढ़ा भैया, तू पढ़ाई में ध्यान दे। हाँ, समझा? चिंता जिन क्या कुछ। ठीक है। कुछ नहीं। चलो ठीक है।